सरकाई लो खटिया, जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे। हाँ यार भगत भाई, लहाए तो हा तब ता। तोहरे जंगरे से लहा है ना? अरे चाहे हमरे जंगरे, चाहे तोहरे जंगरे, लहा तो है यार। ई है, दिसंबर रहा, पानी छुई सकत रहा है, जनवरी पूरा एकदम टच में चलता है, जानता है, जवन ठंडी पड़ती है, पूछा जिन। तो का जानता है वो? कहो हे। का बा? पहले उठा। का भा? उठ बे तू यार। काहे बिना? जब तोसी लकड़ी मंगाए है तो लइके ना आया है, आ तापे का करे चला आया? अरे ना लाए तापे, का तापे न देबे का? नाही ना तापे देबे यार, निकला हियाँ से। आया बतावत है। का बतावत है, चला जा, समझे? होश में रहा, समझे ना, ज्यादा ना बना आया तू। का बनत ही? हैं? बारे ही तपता हमसे अपने बिना, तोहरे बिना। अरे बारे त का ना ताप सकी का, ये देखा था सरकार लकड़ी गिरवा के अलाव लगवावत है, तू आया कानून पेलता ढेर हमका। ए मोर सुना। हाँ। जहाँ अलाव लगाए हो वहीं जाए तापा। होश में रहा, पहले माचिस दे माते। हाँ ना ले। को हिम कड़ाई बारे ने? अरे तो यार, कड़ाई बारे तो उसी का मतलब, तोहा माचिस तो देता ही। नहीं, तू हमार कड़ाई दे यार, हम ना जानी, तू हमार कड़ाई दे जौन बारे हाँ। अरे हमसे नया माचिस ले लिया तू, जा। हमका नया माचिस निपोरा ना चाहिए, हमार कड़ाई के जौन है बस बारे है, ठीक है कि नहीं? हमको उहे कड़ाई चाहिए, तू दे। हाँ, तो वो कड़ाई तो ना मिल पाए। ना मिल पाए, ठीक है। मैं चला आया हाँ। भले के है का भगाए के है। ई है अबहीं कहीं तनी शरीर गरमान। ढेर गरमान। ई का करे, हाँ? वो सर है ना, फोन। ए, होश में का, हाँ? अरे, तब वहीं हम बाबा, बाबा, होश में रह, समझे कि नहीं? का होश में? काहे पानी डाले थे, हाँ? निपुरिया भाई हो जान। हमार कड़ाई दे तू। अरे, कड़ाई न देता तो पानी डाल देबे। हाँ, डाल दे, हमार कड़ाई दे तू। मूड खराब करे, अब हम बोर दे तोहका बता देता ही। तू बोर दे, हमार कड़ाई दे बस तू ना। ना दे, जौन करे को कइले, जा। ठीक है, जात है फिर। टोपिया दे हमार, हटा। तो साला पानी लाग डाल दीस हो। अरे, ऐसे जकरे सुलगत ना, ऐसे नहीं बुतावत हन। मरचा लाग है ना इनके। अब का होए? जैसन कपड़वा सिए, जैसे मुहना पर से लेकर जब बहुत चलत रहत है। लावा तोहार पहिले सिल देई, तोहरो चलत बहुत। नाहीं, तू आपन पहिले सीख हमके देखाए दे बस। फालतू बोला ना करो, चला जा हमरे नैहरे। का करे? माई हमरा ढूढ़ी बना के रखे हैं, जा ले अब। ए, फिर का तोरे माई ढूढ़ी बना, हम जाई लावे? का भा, काहे ना जाबे? इतनी ठंडी पड़ती, हम ठंडी में जाब ना कतो, समझू नाहीं? आज जात खाबो जिन करे फिर। नाहीं, हम खाब ना, जा, ठीक है, अपन खा। कहा तई भौजी? का भैया, बतावा? चाहे जौन फाट रहे, सब सी देबू ने? का ठंडी के मारा पिछवाड़ा फाट गया का? फालतू जिन बोला करा तू, समझे? हाँ, तो ऐसे पूछता है का? सब सी लेत भैया, जा लाओ जौन फाटो सी देई। है ना, ले भौजी। ई तो दूध हटा भैया। हाँ, गरमावत रहे, फाट गई ना। अरे, तो दूध थोड़ी सी पाऊ है, मैं कपड़ा क हम बात करत रहे कि। अरे, तुहें तो कहो चाहे जौन लावा सी देव। अरे, तो तोहका यस ना जानता, यस पागल हा तू। तो एका ना सी पाऊ फिर? कहाँ दूध ले घूमत आबे तै? सियावे ला आया है एका। के दूध सियत बे? अरे तो ये पूछे रहे कहीं सी लेब, तो उहे गरमावत रहे यार, फाट के दूध हुआ। लंठ के घोड़ी एकदम कहा तू। जब पढ़े के उमर रही पढ़बू ना, तब तो कंचा खेलबू, गुल्ली डंडा खेलबू। अच्छा भौजी, तोसे एक बात पुछवाइए रहे हम। का बतावा? जब गर्मियाँ पड़त रही तो तहार बेटा एकदम पंखो के निचवा रहा है। हाँ। अब कैसे देवलिया के लगा सटाई लेनी है? असल में भैया ना जगहिया कम पड़त रही, आवे जाए में दिक्कत होत रही, बिना देवलिया में सटाए उठा बेटा। हम जानत ही कौन दिक्कत होत रही। कौन दिक्कत होत रही बे, बताओ। भैकरा, हम तोसी बात ना करते, पहले पीछे हटा तू। अच्छा, हमका बताओ कौन दिक्कत होत रही? बताए कौन दिक्कत होत रही? हाँ। तू बेड सटाई लेनी है देवाली के कहती। हाँ। अब जाना तहार लड़के खाले गिरे न। हाँ। अब बढ़िया दोनों परानी चपक के सोई हम। का बकतही करता तू आई? का बकतही करता आई? का बकतही करते, सही बात आई। फालतू बात उल्टा सीधा ना बोला, बता देत ही। सही बात कहे, मरचा लगबे करत है। आया है, बतावत है। तो कोनो काम ना, ना का बे? काम तो रहा है, कहाँ भा? तोका ई सब के सिखावत, पहले बताओ पहले। के सिखावत क्यों नहीं? एक कमरा में ना जा करे, ठीक है नहीं? अरे तो अपने कमरा में जाके केहू के रोक देबे, बतावत ह तू? यार देखा, ये बकत ही करता है उल्टा सीधा ये। अरे करे दा, चार दिन उनहू के बियाह होए, उनहू के देखा जाए फिर ना। का हो गुदुन्ना? का बा? एक बात मेरे ना समझ में आवता है। का, बतावा? इतनी गहरा वाली बात पता कैसे ना है का? पता ना, हमहू के ना पता, ये तो हमहू सोचत ही। पागल है का थी, लेकिन तब सही कहिस ने। अच्छा, चला जात, फालतू तू पिचाल करा ढेर के। ए भैया, का करत बाटे? कुछ ना, ये ताप अबे निकालत रहे लकड़ी। अच्छा, टाइम वाइम बा? हाँ, पूरा समय, बतावा। तनिक एक ही काम रहा हमार। का, बतावा? उ गैस सिलेंडर मा खतम होइ गया बा ना, भरावे के बा। हाँ, तो बहुत समय ना है ना हमरे पास, जानती है, इतना काम है, हम अब जावे न पउबे, ठीक है? अच्छा। ये कौन नई चीज है, पेड़ पर बैठी है? हमका ना देखा दिया। उड़ गए, गलत उड़ गए, उड़ गए। आए एक साथ मोच जमा रहा बड़ा बड़ा। भले करे इनका नहकार दे, बहुत बेकार यहाँ है। गोहूँ कटा कहित ना सुनती ना आए। अरे हम पागल, हमरे कुकुर काटे, हम जाबे ना करब, हम क्यों कहे हम थोड़ी रहबे। हाँ, जाया जी। हाँ। जल्दी निकाल ले लकड़ी, ले चला धरा पे। ठीक है। भौजी, ट्यूब है ना? हाँ। लावा। ठीक। है ना, ले। अरे, एका ट्यूब ना मांगत ही हम। तो? एका बांधे वाली लेके आए, एका तू। हाँ, तो बताओ, तो बांधे वाली ट्यूब चाही ना? लेके आओ तो, रुका रहा। एक एक पागल मेहरारू वहाँ सब नहीं। यही बाटे। हाँ, तो यही तो, यह तो करे काम। ले पैसवा। मिलत ना बा कपिया, ब्लैक में ले ले है। चला ठीक है। पकड़े खोए? का? साइकिलिया। हाँ, दे, इसे झाड़ देते ही। कहाँ घूमत आबे, तो कोनो काम ना, ना का घरे आए? को पहले तू बतावा। हाँ। सिलेंडर अबे तापा हम भरा के लाए यार, तो कैसे खाली हो गया इतना जल्दी? अरे, ये नहीं, रसीला भौजी के यहाँ। अच्छा, ये शायद खूब काम करता है। तू कहाँ घूमत है? हम तो गए रहे दुकान पे। घरे काम ना, ना का कौनो? तू जौन करता पहले आपे करा। ये सोचे तो आपे काम कर लेते, चला दूसरे काम करता है। फालतू ना बोला, बड़ों की इज्जत करा करा, नहीं बताउब तोका भाई हम, समझे नहीं? अच्छा जा, जहाँ जाता है तू। छोट हो तो ज्यादा जबान चलता है, कुछ कुछ हुआ ऐसे। मौके में एंट्री मारत ही। तब तक पता भैया। हाँ। कहा था तनिक हमरे नैहरे चला जाते हैं। का करे? माई हमरा ढूंढी उड़ी बांधे रही, उहे लावे के रहन। अरे तो भाई के भेज दे ना। उनका कहे जाता ना, ठंडी लागत है उनके। मतलब हुआँ ससुरारी जाए के ठंडी लागत है, और उनका सिलेंडर भरावे जाता, हुआँ ठंडी ना लागत? के के सिलेंडर भरावे जाता है? उन्हें रसीला के। अच्छा, रुकत गा है? हाँ, गा है। रुकत इनके वहीं बताई थे आज। हाँ। ए भौजी, भौजी आवा, सिलेंडर आई है। अरे तबहिनो घूंघट खोले रहू, अबे कैसे घूंघट काढ़ ले है भौजी तू? अच्छा, लगत है कि वहाँ वहीं रिश्तेदार, शर्मात होबू। वहीं समझे बूढ़ा बैठी हैं। ई है भौजी, एकदम जान ला बदरी में गोराइ जाती है तू। तोहार दिमाग खराब होइ गया है का? कस गुदुन्ना, तू हियाँ का करती है? ई बतावा, कहाँ गा रहा तू? अरे ई वो ऐसे। हमका आई जिन सुनावा, ई बताओ कहाँ गा रहा तू? भौजी के घरे सिलेंडर भरावे। तोहका हम नैहरे अपने जाए के ढूंढी रहो, बिना तोहरे ना समझ में आई, सो हियाँ टाइम रही तोहरे पास ना। भौजी के डंडा मिलेगा, तापे खातिर ले चली। तापे खातिर ना, हमका दत बताई। अरे तोका ही टाइम ये मिले रहबे, तापे बिना का? चला घरे, तोका हम बताई। हम का दे, सिलेंडरो में अंदरो पहुँचवा दे तो जा भैया। बनाओ खवा दे, एक टाइम तो जाए फिर। बनाओ खवा ना कहते ही भारी बा, उठे ना हमसे। 100 बची रही। धरा चला तो भाई बताई तोका आज हम। बहुत ज्यादा तोका दूसरे काम करे में नीक लागत ना। अरे ऐसे कह दे तो चला गए का बा? उतारा एका जल्दी। अरे तो ये अपन साइकिल ना बाटे। हाँ तो चला फिर जल्दी, आपे ना बाटो। अरे? बस भौजी, एकदम टाइट है। ये गोड़वा नाथे खोया, नाथे दे बस। एक दुन्ना छोड़ दे हमका। भौजी, इनका कह दे पहले 1 किलोमीटर तक दौड़ के आवे, जौन दूसरे के सिलेंडर जाथे ने भरावे। इनका दौड़ाउब ना हम, इनका जौन सजा देब ना कि इनहू याद रखिहैं कि इस तरह ठंडी में हमका केहू सजा ना दे होए। काहे इतना जुलुम ढावा दिया गुदुन्ना? इतना बड़ा हम गुनाह ना कइ गए, जितना बड़ा तू हमका सजा दे दिया। कौन सजा देत है? अबे बहुत छोटी सजा है, इहो जान ला। तोहका घरे काम करे तोहरे ठंडी लागत है, और हुआं जाके उनका सिलेंडर भरावत ना ठंडी लागत है तोहरे। अरे तो उन्हें सोचा कितना मेकअप के हमका सहेजे थे भैया, माई काम कइ दे। मतलब हम मेकअप ना करब तो तू घरे कामे ना करबे, आय? तू कबाड़ एस रहबू त का करी हम? मेकअप खरीदे बिना तोहरे जेबी में रुपयो बा, हम करबे करब। अरे गुदुन्ना जिन करा ऐसे, सोचा हम तोहार आदमी है, तोहार पति है हम। हमार पति है, ई बिना बान्हिन के छोड़े, ई ना भाई डंडस गांजी तो काम इहो जान ले। बताओ, दूसरे के मेकअप देख के भौजी पिघल जात है ना, दूसरे के पतरी के सब लंबा चावल दिखात है। हम जानत ही काहे जात है तू। जा भैया, अच्छा तो। पहले हमरा का बाटे? तोरे साथे कोनो गलत काम किया है क्या हम? कौन गलत किया? तू लेकिन गलत करत है। तो हम दुश्मन है, हैं? हाँ। रहा ससुर नाती, बताऊ तो का? का हमका बताओ, पहले तू बचा। जा भैया, जा जल्दी। अरे रहा दे गुदुन्ना। रहा ना देब हम। अरे अब गलती ना करब ऐसे न। ना। रहा दे बे। भौजी, आन करी के बे कपड़वा उतरबू। कुछ ज्यादा ज्ञान बांटत हा गुरु तू। कौन ज्ञान बांटत हा? ठीके कहत हा ओए। ए, लाग बर्फ के सिल्ली लगाए दे पूरा हमरे। बर्फ के सिल्ली ना हो, कोनो सिल्ली से कम नाई ना। चला भैया। भौजी लोअरवा। अरे तो कौनो कोने बचा रहा जा यार। हम सब बूझत ही, ठंडी में तोहार चड्ढी झुरान न रही होई, हिबरे पहिने ना आया तू। तू जल्दी कूलरवा चालू करत बताई। भौजी, हाई पे कइ दी कि लो पे? नाई, हाई पे करा। अरे सरकाइ लो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे। अबे, काहे नाचत है? ताकि गर्मी लगे, ताकि गर्मी लगे। भौजी, एक काम करी से 1 घंटा का रहे दे। हाँ, रहे दे, पड़ा ही, नाच लखो। नाचे ही। खोल दे। अच्छा, अब ना जाब, खोल दे। ए भैया, हियाँ आओ जल्दी तो। का है? अरे बंद करा कूलरवा जल्दी, देखा तो ऐंठ गया हाँ कैसे। तो बंद आते नहीं है। अरे का खोला जल्दी।